पता ना कहाँ भगवती काटा गा बाटे, वहीं तक आई ना सुबेरे से जावा। एक ठी बेड रहा, इहो टूट जाई भगवती काटा। पता ना कहाँ रउबियात है, आई वाली, यह आई नहीं। का हो, खनवा ना बनाए है? भगवती का तो कुछ लाग रखे हो, जो खनवे बनाए रही कहा रहा। अरे आलू वालू बा कुछ? कि हाथ गोड़ा पर काट बनवाए जाए? अरे अपनो इज्जत बा कुछ। कौन इज्जत बा? जब घरे कुछ हइये ना है, ना का बनाए जाए? अरे रह गया, घरे समय हम अउबे ना करे। हाँ, हाँ, तू जा। हाँ, जा यार। हाँ, मारे एकदम हार कर बोल दे यार। हमका अब आज के बाद अपने बाप का बुलाए के अपने नैहरे चली जाऊ, तो हमरे साथ रही ना। ई पहले लाग बेड वेड बनवाओ, नैहरे तैहरे बाद में भेजे यार। अरे हम जाते ही यार। हाँ, जा। हाँ भैया, आज 17-18 दिन से देखत ही, ये लाइन चबाए चबाए पेट भरत रहा तू आपन। भैया बहुत गुस्सैल आदमी है। वो जो हम अपने आ जाए थे ना, तो हम क्यों पेटी ना घरे दुआरे में। और हमका देखता सबका लल्लर कांपा था। अच्छा। और हम थोड़ा जो है ना, अलग टाइप के आदमी हैं। हाँ। कैसे भैया? अगर हम अपने पास जाई थे तो 3-3 महीना लाई चबाई चलाई थे, और जौने दिन गुस्सा लाग जाए, हाँ। वही दिन तावा पे हथपैया रोटी बनवाओ। अच्छा। और घी और नून लगाई के मिर्चा से, हाँ। पाँच रोटी खाब हम। अरे यार, हम लेकिन तुम्हें कब्बो रोटी खात ना देखिन, ये लइये चबात देखत है तू का। अरे जौन वहाँ हम बताएं, जौने दिन अपने कुतारू हुई है, हाँ। वही दिन। वही दिन खात है का कुल? नहीं, वही दिन हम पाँच रोटी घी में लगाए नूने से। हाँ। और हमारा बहुत मनो कहा था, आज ही महीनन से ज्यादा हो गया लाई चबा। 17-18 दिन से हम ही देखत है। नहीं, महीनन हो गया। और ओकरी बाद बस अब जौने दिन हमें गुस्सा लागे, वह हथपैया रोटी। हाँ। और नून तेल चोपर के। अच्छा। वह खा। ए भैया, जाए के चुप मार के खाता है घरे। और हमका ढेर ना बतावा, बच्चा दे ला के वैसे न होई गया। और देखत रहे न, 90 किलो के रहा है, झुराए के लकड़ी भा हा, बटुक बैटरी होई गया। और जाए के खाना पीना खा ना, तो जौन जौन चक्कर तोहरे आवत होए ना, राघन आवत होए। हमरे कुछ कमी नाई ना, हमें ना बतावा। ई हमार मर्जी आए, हम दाना हमार मन कहीं। आज 32वाँ दिन आए, हम लाई चबा के गुजार। हाँ, तो कटहर कुछ मिलबे न करे, और ऐसे चारे दिन और रह जा, तो ऐसे तिथि पे तीने जने तुका वो नहु मिली है, चौथा जने वो नहु न मिली है। अरे यार, तू हमें ना बतावा। जैसन ढेर बताउबे, वैसन जुरा के राठा हो जाबे, बस एक दिन ऐसे बस। हमरे घर में लल्लर कांपत है, चाहे जेकरे लगा पहुंच जाई, हमरे गोड़ हाथ मलकिनिया मीजे, जदहरे फदहरे पानी लग दौड़त रहा। ई केवल हमार शौक है, हमें लाई चबाए का 32 दिन होई गया, और जौने दिन गुस्सा, वही दिन हथपैया रोटी बने, घी में खा। हाँ। जाए चुप मार के घरे खा पिया, और एका ना बतावा हमें कि लल्लर कांपत है। तू खुदे कांपत है ऐसा है। एक काम करा। और 90 किलो के रहा, 35 किलो को हो चुका है। तू जा यार, तोरे घरे के सोचे भागा यार। अब चला जाते हैं, हाँ, लेकिन हमार बात याद रखे, ठीक है? इनके घरे ऐसे होत है, अब तो जाते ही अपने घरे। ऐसी घर बाधा कचरिन, क्रेडिटिया कौनो वाली नहीं, जाई देखी का बनेगा। करे कुछ बने बनाए? हाँ, ये भगवती काटू भाग गया। अरे, बचा लो।